अरे राम हो, अरे ददई हो, मूड़ बहुत तेज पिरात है। हे झिनकुक बप्पा, झिनकुक बप्पा हो, इनहू कान कहाँ चला गए दादा? कलिया कुल हम्मे रंगा से नहुआए देन, आज हमरे बुखार पकड़े है। कान कहाँ चला गए झिनकुक बप्पा? ये कुल्ला चाहिए नहीं बनाए के दे देते हम्मे। ये हुआ भतरा काटो। एक जनी आवत रही कलूटा, कलूटा जब आवत रही केहू पूछत नाई रहा पूरे पटीदारी महिया, दलिदरा कहिया। हमहीं पूछत रहन दंताड़ा के। आवत रही तसला भर लील लेती रही और फिर चली जात रही। अब की केहू नाई पूछे, समूह नाई पूछे नी, तब की पूछी नाई गई। जाओ दंताड़ा, कलूटा दंताड़ा, तू जस किहू है ना, तस तू अपने पछताबो। हमार कुछु नाई बिगाड़ू, हमार कुछु नाई, तू अपने नैहरे कांटा रूनियू है। देखी त वह भूतऊ परेतऊ तुम्हें कई दिन पूछत है, देखी त है। हमार तो भगवान कुल अलंग से बनाए है, दू ठो लड़का बच्चा दिए है, दू पैसा के नौकरी दिए है, करित है, ठीक है। तू दंताड़ा अपने के सोचो, ठीक है, आज जो भगाई दिए तो केहू तुम्हें पुछत्तर नाई है। जब तक तू दंताड़ा सबकी लंग से झगड़ा करत हो ना, तब तक ही भर तुम्हें सब पूछत है। ओकरे बाद एक गिलास पानी न केहू यह दुआरी अब दिए। दादा कहाँ गए झिनकू बप्पा? अरे हम बड़की जिज्जी। हाँ ललका बहिनी, बताओ। अरे जिज्जी, का होई गए? ये अबही तू नीक सूख रही, सुबहिया लइके गई हुआ, दुई खेप गोबर बहाए के आई हुआ। अरे दुनिया तुहे का होई गए जिज्जी? अरे बहिनी, काव कही, कलिया ही काली माई के थनवा कुल मिला होली खेलत रहे, हमहू वहीं गएन दादा, कुल मिला पकड़ के इतना रंग लगाइन, इतना रंग लगाइन कि जान लियो कलिया सारा दिना हम भीगे कपड़वा पहिरे रह गएन। अब हमरे रतिया का ऊ बुखार, ऊ बुखार, हा हा, ऊत बुखार चढ़ा कि अब तुमसे काव कही, जैसा लागत है कि अब परनवा अब निकरी कि तब निकरी। तो दर्द के गोली धरा रहा खायन, और झिनकू बप्पा से कहन तनी भर पानी खौलाए के दे देते, चाय बनाए के दे देते। कानी कहाँ वे बड़े अभिनौखे उठे चला गए, अबहीं तक नाई दिखाई पड़े। हाय रे हमारे जिज्जी, जाओ जिज्जी, कम से कम तोहरे 200 डिग्री बुखार चढ़ा है हमार जिज्जी। हाय रे दादा, अगर जब लावा धई जो तो फूट जाए ख जिज्जी हो। अरे हमार बहिनी, बोली नाई निकरत रहा जानियो, लेकिन अब का करी, मजबूरी है कि कुल्ला चाहो पानी दे वाला नाई है। झिनकू बहू रही तो आज 15 दिन के पहिले में नैहरे निकल दिए थी। जब कौनो त्योहार हुआ था बहिनी, एक त्योहार नाई है तरत है, हर त्योहारे कोई नैहरे जात ही। अरे जिज्जी चुपाई मारो, हम जाई तो पानी गरमा के लेके आई थे, गैसवा है कि नाई है? अरे बहिनी काव कही, अब की गैसो नाई भराए पाए रहन, रुपयो नाई रहा, का करी गन्ना बेचे रहन तो सब क्रेडिट भर दिहन, ठीक है, एको चार आना नाई बचा। कौनो विदा कहा उधारे आई गए रहा गुप्ता जी हियाँ से सर सामान त बनाएन है, सारा दिना बनवाएन है, कल हियाँ रतियम बनाएन है, वही से हमार अचिया किनरवा बैठे बैठे और तबियतवा खराब होई गए। आई काव कहे जिज्जी, झिनकुओ बहू कहिया नैहरे चल दियती हई, जानती हई एक लोटा पानी लिए दुश्वार रहत है, कानी काव चरचरान रहत ही कि पहुँच जात ही। लाओ जिज्जी जाई एक कुल्ला पानी गरमाई लाई तो। हे बहिनी पनिया ना गरमाओ, झिनकू बप्पा के लगा फोन कइ देती हूँ, चला आउते, एक कुल्ला चाय बनाई देते। अच्छा ठीक है जिज्जी, रुका करी थे, अब कह दी थे डॉक्टर साहब के यहाँ से तनी दर्द के दवाई लिखे आयो। हेलो, हाँ बड़े जने। हाँ रखो, आई थे चौराहो भाई। ठीक है ठीक है, अच्छा जल्दी आओ। काव कहत है ललका, काव कहिन झिनकू बप्पा? अरे जिज्जी, वो तो कहत है कि चौराहवा बाटी आई थे। देखियो, देखियो ललका, अरे हमें तनिक भर नाई मोहाते है। बताओ, हमारे इतना तबीयत खराब है, ये यार, यार चकल्लस में बाटे। ये नाई कहत है, घरे चली, एक कुल्ला चाय बनाए के दे दी, दुनिया के मर्दे खाना पानी कुल बनाए के देत है। मेहरारू बीमार हो जाती, कपड़ा लत्ता तक के धोवत बाटे। लेकिन होई जाए, आज देखो हम का करब, आज बहुत बड़ा अनर्थ होई। हाँ, आज तोरिया मोरिया जोन बचा है ना, तोन होई के रही। भौजी पाए लागी। खुश रहो भैया जी, और नीके रहो। अरे भौजी, ई कैसा तहार तबीयत खराब होई गए? अरे भैया, कलिया हुआ खाना वाना बनाए न, छे किनरवा बैठी रह गए। फिर गएन काली माई थनवा कलंगिया, कुल लड़कवा हम्मा हुआ रंगा उंगा नहुआए दिन, वही से हमरे हरारत होई गए, बुखार होई गए, जुकाम होई गए। भौजी, खानवा त निरहू भैया बनावत रहे। अरे भैया, कुल भूज भर के बनाए बनाए के सब्जी, चावल, दाल कुल बनाए के धई दिए रहन। खाली बैठ के गोझिया छानिन है, बाकी कुल हम कई कई गयन है। वही गर्मी में मर गयन। कान कहा रंग खेलत रहे, आए है बदिया मुँह तो देखावटी बैठे है कि हम ही कुल करी थे, चिल्लात रहे, नट्टी फैलावत रहे। अरे बाप रे, देखो ये निरहू भैया, काव का है, माने के परी। हम कहा वहीं बैठा रहन, मौके से सुनि लिहन तो हम भागेन वहां से कि देखी भौजी का होइ गए। लेकिन निरहू भैया तनिकौ खौफ नाई है, भौजी चाहे आज और आई जाए। फोन किए रहन सुखे भैया, कहन कि आओ बड़े जने, बड़ी जनी की तबीयत खराब है, तो कहिन चौराहवा बैठा है, तो हम कहन देखा ये कब बहुरत है वहां से। अब भौजी हम काव कही निरहू भैया कहिया, पुरबहा के लइके गए है कोटेदार हियाँ बैठा है, और कहत रहे पुरबहा कहिया आई कि 2.5 किलो चिनिया हमरो हिस्सवा लइ लियो। कोटेदार कहिन हम नाई दियब, हम बड़की भौजी के दियब। तो कहिन नाई, बड़की भौजी कहिन है कि हमार हिस्सा 2.5 किलो चीनी दइ दियो या नाई। हाँ तो सुखे सुन लियो, पंकज भैया गलत नाई करी है, जाने हमार हिस्सवा केहू के नाई दिया है, आज तलक नाई वो गलत कबो किहिन, तो अब नाई करी है वो गलत। जीजी तू चुपाई मारे रहो, ठीक है? आज तक का हमरे सबका राशन मिला है टाइम टाइम से, हर चीज मिला है, जाहो चीज मिला है, ठीक बात है? तू चुपाई मारे रहो, चिनिया तुम्हें मिली। हाँ हाँ, वही तो हम निश्चिंत है। आई जाओ हमार जिज्जी, पंकज कोटेदार भैया ऐसन है ना कि केहू चला जात है, अपन गरीबी रोई दिया था तो 1-2 कुंटल अनाज वैसे ही दे देते, 1000-2000 रुपया वैसे ही दे दिए थे। जाने वो गौवन सभई जात है उनके लगा। हाँ भौजी, गौवन जकरे जकरे रोटी परत है, जात है उनके लगा, दियत है एतिया का। तब तो सारे तोरे रोटी की चिंता हमें खतम होइ गया, चाहे बिहाने मरिया तो गल्लवा तो फ्री उठाई लाई पंकज भैया से। तू फ्री ना उठाए लइबो, अरे तू झूठो कहि के उठाए लइबो कि फलाने फलाने मर गए हैं और लायक कुल अपने घरा धइ लेबो। आई गयो, आई गयो, कहाँ रहे तू? अरे जिज्जी, कहाँ तबीयतिया खलिया चलिया? अरे बहिनी, काव कही, दवाई खाए न कुछ आराम बाटे। अरे जिज्जी, बहिनी, पहटुआ कहे लाग कि बड़की अम्मा की तबीयत बहुत खराब है, तो हम खरियाना में पाथत रहन, आज 20-25 दिन का गोबर बटोरे रहन, गोबरा छोड़ के हम भागन कि का होई गा बड़की जिज्जी का। ए, दखिनहा, तब ई 20-25 दिन तू गोबरा का करे बटोरे रहत हो? अरे बड़े जने कामे बूते में बाझ रहन, यहाँ लाई वाई काटत रहन, आलू आलू खोदेन ओदेन, ओकरे बाद घरहू के तमाम काम रहा, तो हम कहेन चलो यार बौखा चले लागी, तो पाथ दिया जल्दी झुराई जाई। अरे दखिनहा, तोहार होशियारी हुए, 20-25 दिन का जो बटोर दियो ना, तो 3-4 दिन का तो मनई फजलाई दिया था मामा। अरे बड़े जने काव कही, राम दे बताई तई कि